लेकिन जिस तरह तहार हाथ हमका नरम नरम लाग मुलायम ना, उस तरह हाथ केहू के नहीं लाग। चूड़ी पहने हुए हो तो छेड़े हो। अरे नहीं, नहीं, नहीं। चूड़ी पहिरत है। अच्छा, आज तक तो हमका कबो हाथ छुए नाहीं दू। अब का कहत ही चूड़ी से चुड़ियारो, जो हाथ मिजवावत या चूड़ी के बाद। नहीं यार, काम आ भैया, काम आ यार। अब बिना छुएन चार ठोर पैदा कइ दे, हाँ? चूड़ीहारा का भेष बनाया, अनुज चूड़ी बेचने आया, कि दिन रात खाटू। अरे ला ना बेटा, दे ना। मोहनी ना बट्टा, गड़ कटा इकट्ठा। अरे मेरे भी डाल ना बेटा। कहाँ डाली? कहाँ डाली? हियाँ डाली, थोड़ा आड़े चली। अबे चूड़ी बोल रहा हूँ, चूड़ी। अरे समझा तहा तू यार, सबेरे सबेरे ना बोहनी ना बट्टा। अरे बेटवा, हमका देबे त बहुत बोहनी बट्टा होए। अरे हमरा मेहरारू लड़िका है, लेकिन हाँ, अगर कहा था खाली हाथ ना लौटारब। ला, ला सजा संवरा, तू जा चमकावा गाँव में, देखा मांगा केहू से, हमारो बोहनी बट्टा हो जाए, दिन दुपहरिया मिलबे उकर देबे। हाँ, आशीर्वाद रहा बेटवा, कमा खा परा रहा। ठीक है। ठीक है। जा रे भड़ुआ, तू सब। चूड़ी वाला, चूड़ी, रंग बिरंगी चूड़ी, घर के दुल्हन हवा, बुढ़िया हवा, बुढ़ापा हवा, लड़का हवा, जवान हवा, हवा, चूड़ी। हाँ, लखनऊ, इलाहाबादी चूड़ी, बनारसी चूड़ी। अरे काका, जय राम। जय राम। अरे चूड़ी उड़ी पहिनबा कि नाहीं? का हो? हाँ काका। तोहका कुछ देखाता है कि कुछ जनाता है कि नहीं? का भा? अबे तो हम खेत धान लगावे, खेत बनाई चला आवत है। अ तू मनई और इंसान ना देखाता है तो के सारे? ए चूड़ी वाला, हियाँ आवा। अरे भौजाई, का हाल है? अरे सब ठीक है। और का, सब बढ़िया, ठीक है? हाँ, हाँ, सब ठीक है। देखा, मनपसंद चूड़ी लावा ही तोहरे लिए हम, ठीक है? हाँ, हाँ। अब बहुत दिन होइए भौजाई तोहरे, तहार हाथ छुए। लाओ, जा चूड़िया पसंद करा, जौन पसंद है बताओ, पहनाई। चूड़िया बहुत बड़ी बड़ी ले है। हाँ? अब कौन जौन अच्छी लागे उहे पहिरा। बड़ी बड़ी दिन ज्यादा, काबू बड़ी है, छोट दिखावा जा, काबू छोट परत है। नहीं, ये ललकई पहिनाए दे। कैसा लगा? लावा, हाथ लावा। तेल ओल लगा के पड़े, वही चला जाए। तेल नहीं तो नून लगावे के पड़े। अरे मजाक ही करते भौजी। ला, ये पहनाए ना, लावा। हाँ, हाँ, ये ललकई पहनावा। अरे संवारी जइबू, अरे सुघार जइबू, अरे संवारी जइबू ना सुघार जइबू, भौजी डालब जब जब तारी जइबू, भौजी डालब जब जब तारी जइबू। अरे तो चूड़ी पहिराता, छिनराता। अरे कहाँ छिनरा? अरे चूड़िया, भौजी डालब चूड़ी तो तारी जइबू। अरे नमो ले भुला, ये मजाक नहीं कर रही है। वैसे हथवा बहुत मुलायम है भौजी। हाँ। करे। हाँ। ई का करावत है? चूड़ी पहिरत है। अच्छा, आज तक तो हमका कबो हाथ छुए नाहीं दू। अब का कहत ही चूड़ी से चुड़ियारो, जो हाथ मिजवावत या चूड़ी के बाद। नाही यार, काम आ भैया, काम आ यार। अब बिना छुएन चार ठोर पैदा कइ दे, हाँ? उहे बताऊ, चार ठोर कहानी कहाँ पैदा कइ दी, नहीं 50 ठी। लावा, उहो लावा, उहो लावा, उहो लावा, उहो लावा। कैसे मनसेधू वहाँ है? देखा तो शक करता है। हम मिजवावा वही बहाने। ला, ला भौजी, दे, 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 देखा भाई, हम तोरे सब के बीच में बैठ ना पाउबे, हमका धंधा के समय होता, ला दे, चल। ले, ले, ले। हाँ। पैसो दे। पैसो दे परे, मिजवाई के। अरे तू ना देबे, का हम देबे? भाई पर तू है। हाँ, अबे आज तक का भाई, इतना दिन होइ गया, कबे छुए नहीं दी हाथ तक। नहीं, ये बिना छुए न हमरे चार गदेला पैदा होइ गया। ले। भाई ननियौरे खोए, जय मोहनी। चले? चल। हाँ, चल। चला चूड़ी वाला, आपके गांव में, आपके मोहल्ले में चूड़ी वाला, घर के दुल्हन हो, बुढ़ाइन हो, बुढ़िया हो, जवान हो, लड़का हो, सबके लिए सामान है, चूड़ी ला, सेंदूर ला, टिकुली ला, आवा, जल्दी जल्दी घर से निकला। अरे दुलहिन, का हाल है? बढ़िया, हाल चाल के पूछो, पहले चूड़ी देखावा। हाँ। कहाँ गई बूढ़ा रे? गए यहाँ का तो। तोरे बूढ़ा अरे रहत नहीं जान ले, तहार जब शादी, अब तहार सदिया तब भा मान ले। जेठनियो तोरे न देखात यहाँ, पता नहीं कहाँ बाटे। उनहु गए यहाँ का तो। हाँ, और जब तोरे बूढ़ा रहत रही ना, जान ले बूढ़ा अरे तोरे चूड़ी बहुत पहनाई, जब नई नवेली दुलहिन रही तबे पहनावत आवत है। और तोरे जोन आदमी हरे यहाँ परदेस में, चड्डी बंजानी ताए हमरे दिन पहिने नोए जवानी में। बचपना में, खाली जवानी में। द्या चूड़िया देखा, इसे ना कौन कलर चाही? निकाला यही है लाल। लाल वाला। लाल वैसे तोरे पर बहुत अच्छा जँचे। लाओ, लाओ, लाओ। हथवा से बहुत मुलायम है तोहार दुलहिन। हाँ, हमार। लाओ, हथवा को लाओ। एक्के दर्जन रहे ना? बस। पैसा वैसा दइ द्या भाई, चलबे हम। लेकिन पैसा उतना आलू। अरे नहीं है, कौनो दिक्कत नहीं है। पैसा नहीं है, कौनो दिक्कत नहीं है। कुछ होए भाई, दइ द्या, सेवा कइ द्या, वैसे भाई कुछ होए नहीं जरूरी है। कौन सेवा? कौन सेवा? अरे कुछ खाए पिए के दे द्या होए तो, भूखा नहीं सवेरे सवेरे घूमत ही। खाए पिए के तो कुछ ना है। कहत ही? हाँ। एक बात कही, रिसियाबू त ना? बतावा। हाँ। जब से चूड़ी पहिनावत ही, हम गाँव में बहुत मेहरारू टहरे, लेकिन जिस तरह तहार हाथ हमका नरम नरम लाग मुलायम, उस तरह हाथ केहू के नहीं लाग। चूड़ी पहनावे आवत है, छेड़े आवत। अरे नहीं, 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 रिसिया ना दुलहिन, वैसे मजाक करत रहे। चला ठीक है, पैसा आवत जात ले लेब हम, ठीक है, चलत ही। हाँ। ठीक है, ठीक है, गुस्सा ना, गुस्सा ना, चल।